सबका जय सिया राम। और सभे जानत हो भैया कि आज इतवार है, इतवार का हम लेके आई थे अवधी किस्सा। तो आजो हम एक अवधी किस्सा लेके आए हैं, एकदम जानदार, शानदार, रोमांचक। एक ठो बारात के कहानी है। यहाँ से पहले हम एक ठो बारात के कहानी सुनाए चुके हैं, लेकिन आज वाली अलग ही है, वो शानदार ही है बिल्कुल। हम लोग जब बचपन में रहे ना, हम लोग लड़कौंधे रहा करा, तब का कहानी है। बारात जात रही लक्ष्मण नगर से इमामगंज, और सारे ओमा हुरसंडा हर गाँव में होते हैं, 15-20 हुरसंडा जौन है रहे, सब तैयार भए। तो ओमा ई बात भए पहले निर्धारित कीन गा कि जौन बुढ़वा पुरनिया आदमी है, तेका ई हुरसंडन साथे बस मा न भेजा जाई। उनके लिए जौन छोट छोट गाड़ी रही, जैसे मार्शल होइगा, अब वही टाइम मार्शल के बड़ा प्रचलन रहा, मार्शल होइगा, टाटा सूमो होइगा, यामा सामा बैठाए के भेज दीजिए, पाँच छह गाड़ी वही टाइप के रही। तो अपन बुढ़वा पुरनिया ओमा डाल दिन के, ओके पीछे दूसर कारण एक ठो और रहा कि जहाँ बरतिया जात रही, तो हुआँ थोड़ी, मने, उनके घरा से, जी के घरे बारात जात रही, उनके घरा से थोड़ी दूर पहिले, बारात स्थल से थोड़ी दूर पहिले, तो रोड जौन है पातर रही, तो ओमा बस ना जाए सकत है, लेकिन छोट गाड़ी जाए सकती है, बुढ़वा पुरनिया पैदल कस के चलती। तो ऐसे सब भवा, लेकिन उमा कोनो ऐसे चक्कर मा जौन है भागा दौड़ी और इमा सबके चक्कर मा एक जने जौन है बुढ़ऊ बाबा तनी देर से आए, तो वह उनका बस मा बैठाए दीन गा, वह फंस गए, बस सब झार हुरसंडा रहे। तो जाते शुरू में पहले मुराही शुरू कीन, जैसे एक ठो लड़िका रहा, ओके नाव हम नहीं जानी से, मने हमरे लोगन में थोड़ा सा बड़ा रहा, तमाखू लेके आवा रहा जौन है बसा में, लेके बैठ गा, और ऐसे तमखुइया इम्मेर के मले जब ओके चूनी चूनी होई गवा, तो ऐसे उठा के फूंक दिहे। कई लोग तो ओमा खांसी आवे लाग, वो बूढ़ो बाबा और परेशान होइ गए तमाम। तके हियाँ से अपन रास्ता बाट, मने ये सब दौड़ावत हियाँ से हुआँ तक उनका लेके गए, बहुत परेशान कर डाइन पूरे रास्ता में। हुआँ जब पहुँचे तो वह बतावा रहा कि जौन है रस्तवा वाली दिक्कतिया रही, तो रास्ता मने वट्ठी जौन है उतारा गा, बस रुक गए, वो कहिन के पैदल ले गए चलो। तो उम्मा खूब कोचा काची कीन की दुई तीन ठो हुरसंडा उठा के उनके मुड़े में जौन है बारे में रंग डाल दी। बाबा परेशान हुआँ तक पहुँचे, और हुआँ जब पहुँचे तो बारात में जौन है उस साइड ठंडा के नवा नवा प्रचलन शुरू भा रहा, अब तो मिले लाग है, मनई मनई परिचित है, बुढ़वा पुरनिया सब जानत है। तो ठंडा आवा उनके खातिर, उनका गवा सारे एक ठो लड़िका बकाए दीस कि ठंडा माने होता है ठंडा तेल, ई बहुत जबरदस्त तेल है, बारे में लगाए ले हो तो तोहार सब समझ लो कि गर्मी वर्मी सब दूर होई जी। तो बाबा ओकर डाइन से कोका कोला के बोतल रही और ऐसे थोड़ा एक डाइन तक मल लिहिन जौन है बारे में। अब थोड़ी देर के बाद वो सब बोतलिया बटोरे आए, वैसे ही वाली प्लास्टिक बोतल के जमाना रहा न, वो जौन है शीशा वाली बोतल आवत रही, तो वह का दे के चले जाते थे कि जब पी लो तो वह का वापस लेके चले जाए भाई, उनका जमा करे के रहता। तो जब लेके आए, बाबा लड़ी गए, उनका लड़िकन पहले सारे बकाए दिहिन ना कि तेल आए, तेल लगई हो, का 6 महीना तुका कम से कम धरे रहा के दिहो ना। तो वो कहेन, "हम बोतल न देबे।" तो कहिन, "काहे?" कहिन, "बताओ, अभी तू तेल देबे की हो रहा, एक बाजी अभी लगावा है, ले जीबे 6 महीना के तेल हमार काम करी, और बताओ, अबहिन से तू लिए चले जात हो।" तब उनका आए के चार छह आदमी समझाइन कि बाबा, ये जौन बोतल है, एका पिया जात है। तब बाबा ओका पीन तो कहिन कि हमका तो बड़ा नीक लाग, चुनचुनान उनके गटई में, कहिन कि हमका और चाही। एक बोतल लाए के बाबा कहेन और दीन गा। ऐसे हुरसंडा लड़िकन के बारात उरात से जुड़ी कोनो कहानी अगर आप लोगन के पास हुई तो हमका भेजो। मामला ई रहा कि का बस शॉर्ट में आप तक पहुँचावे के रहा, आज के कोरम पूरा करे के रहा। हालांकि क्वालिटी से समझौता, गुणवत्ता से समझौता ना करे के चाहिए, लेकिन जरूरी है क्रम चला चला करे के चाहिए। वही छोटी छोटी कहानियाँ भी लोगन तक पहुँचे। आज मेर के कोनो हुरसंडन वाली कहानी, कोनो रोचक कहानी होई तो कमेंट करके भी बताए सकत हो और हमरे पास भेजो तो वह का हम अवधी में रूपांतरित करके तक आप लोगन तक पहुँचाई। अगले इतवार का हम एक मोटिवेशनल, प्रेरणात्मक कहानी के साथ मिलबे, जो बहुत जानदार, शानदार रही, रोमांचक रही। तब तक इंतजार करो और बतायो कि कस लाग। अच्छी होई तो तनी शेयर भी कर दियो, लाइक कर दियो। धन्यवाद।